लड़की देखे जाए के बाटे, अब कालिन बताए दे रहन अपने बेटवा से। आ लेकिन का जानी कहाँ घूमे चला गवा। झिनकू, अरे ए भैया झिनकू। का बा माई? अरे भैया, भाई तुमसे कालिहे बताए रहन कि दुल्हनिया देखे चले के बा आज, त कहाँ तू बहिरियाई जात है? हाँ माई, बस आ गया ना। अरे हियाँ आओ क्या भैया हाली से। का बा माई? सबेरन से तुमका अगोरत है, यहर वहर लखत है, देखाई नाहीं परत है। कहाँ चला गवा रहे भैया? अरे माई, चला गए हन अपने दोस्तवा खियाँ। अरे हम कहन चला तिनची समकियरन चला जाए लड़किया देखे। ठीक है बाई my, फिर चला। ललकी दखिनाही का जानी कहाँ यहाँ ना देखाई पाती हैं। ललकी, ए दखिनाही, ललकी, ए दखिनाही। अरे निकरती बहिनी, चला हाली देखि आवा जाए लड़किया। अरे आ बहिनी, मेकअप सैकअप करे के रहै दिया, साड़ी वाड़ी नवा नवा पहिरे का। चला वैसे देखि आवा जाए, तो फिर अगली बार जब चला जाए तो वही लागे कपड़ा लत्ता लइके चला जाए अपन। आओ तैयार वैयार होई तो फिर तब नया नया साड़ी पहिन के चला जाए। जिया हो बड़की जीजी, तो पहिले काहे नहीं बतायू? हाँ, नहीं तो बक्सा वक्सा सब उल्ट डाली मैं साड़ी हेरे चक्कर में। हाँ, नहीं तो अन्ना से अपने सब का काज भावा। आ कामन काज भावा। अच्छा, चला आवा। हम सोचत हई ना कि चला पहिले एक दान लड़की आवा, देखि आवा जाए, अगर पसंद वसंद आए के तब वही लागे फिर दोबारा कहिया चला जाए बढ़िया नवा नवा साड़ी वाड़ी पहिर के। हाँ जीजी, हाँ, भले रहे। तो चला हो बड़की जीजी, काहे देर लगावती है फिर? ए झिनकू भैया, वही तखवा में एक ठो झोरा धरे है लाल लाल, जा ले आवा ता, एक आध किलो लड्डू लेहे चला जाए दुल्हनिया के दिए का। अजे आहो बड़की जीजी, अबहीं का करे लड्डू फड्डू दियबो? हाँ, तो और का बड़की जीजी, जब लड़किया पसंद ही आए जाए तब वही लागे दिहो अपन लड्डू पेड़ा जवन दिए के होए। अरे मान लिया अब लड़किया पसंद आए गए यही लागे, तो का करबू, कहाँ से लइके अउबू? लड्डू बर्फी खरीदे चली जाबू तो बाजारी। हे माई हे, चला कौनो बात ही ना, अब हम बजरिया में 1 किलो लड्डुया लाई लिया जाए। आओ, चला जाए, जब लड़किया पसंद ही आए जाए तो लड्डुया दे दिहो। अब अगर ना वही पसंद ही आए तो फिर लड्डुया लेके चला आवा जाए घरे, अपने सब खावा जाए, हैं? हाँ झिनकू भैया, ये बढ़िया दिमाग लगाया तू, सही कहत है। चला अब 1 किलो लड्डू खरीद लिया वही बाजार में। तो फिर चलो माई, देर ना करू अब। हाँ चला झिनकू भैया। कहिए से हेरत हेरत बहिनी, एक्को लड़की ना पसंद आवत बा हमरे सबका। हे भगवान, अब की हमरे बेटवा के जोड़ा भिड़ाए दिहा। हे भगवान, अब की लड़की पसंद आ जाए, हमरे बेटवा के बियाह हो जाए यही साल। अच्छा चला बड़की दीदी, अगवा लखा, पछवा नाई। हाँ चलो रे बहिनी, चलो। बड़ी देर होई गा, केहू अउबे नाई करिन। आ कहा तो रहिन एकदम समकियरे ना आउब देखे लड़किया। का जानी का भवा ना आइन क्या? आ का जानी बहिनी, बिना देखेन तो ना रिजेक्ट कई दीन हमरी बिटियावा का। हमें लागत बा अब ना आई हैं। अरे केहू बा हो घरा मा? अरे मोरी माई, लागत बा आई गइन का सब। ए बिट्टी लक्ष्मिया, ए लक्ष्मिया। हाँ माई, का बा? अरे बहिनी, तैया धई दे गैसिया पर गरमाए, अच्छा पकौड़े छान ले हाली हाली। हाँ, हाँ, ठीक बा माई, धर धई। हाँ, के हो बहिनी? चली आवा भीतरिया, चली आवा, वहीं हई। अरे, आ गइन आप सब, आप सबका इंतजार करतीन रहन हम, आवा जावा। आवा बहिनी, आवा बैठा, यहीं बैठा पर आवा। और बतावा बहिनी, हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ बहिनी, हाल चाल सब एकदम चकाचक बाय की। आ चकाचक चाहबे करी हो। हाल चाल तो एकदम बढ़िया बा बहिनी। लावा लड़की हमरे सबका देखाई दिया, हमरे सब जाई, हमरे सबका बड़ी जल्दी बाय। अरे बहिनी, तू तो ऐसे मेर भागी है कि जैसे लागत बाय। हाँ, नहीं तो। अरे पहिले तिनची बैठा, आराम करा, कुछ चाय नाश्ता करिए, तब लड़की देखाउबे करबे। लड़की देखे आए हो तो देखाउबे ना करबे। अरे तो बहिनी, आज बड़ी जल्दी में आई हम ना, तो पहिले लड़की देखा दिया, हमरे सबका चाय नाश्ता हमरे सब बाद में करबे। पहिले लड़की के बलाए के देख लिया जाए, ना पसंद हुआ तो चला जाए अंतै, और दो जगह ही देखे है ना, आज बात करे है आ जावे का। अरे हाँ, हाँ माई, ठीक बा, जैसे तुहरे समझ में आवे। तो बहिनी का झूठा चाय नाश्ता के बवाल कर दिया, चाय नाश्ता के बवाल ना करा जानियो। लब लड़की के हमरे सबका देखाई दिया, हमरे सब जाई। अरे अब आप सब इतना दूर से हमरे दुआरी आए हैं, तो ज्यादा ना तो कम से कम पनिया पी लिया एक गिलास। अरे ठीक बा बहिनी, पनिया वनिया सब तो हमरे सब पी लेबे, पहिले लड़की लेके आवा देखावा ना हमरे सबका। अच्छा बहिनी, हम ये बतावा, लड़का हुए या नहीं हुए? हाँ, हाँ बहिनी, ये नहीं हुए, लड़का हुए, ये नहीं हुए। अरे बहिनी, बड़ी रुपया खर्च करे हैं इनके ऊपर, इनके पढ़ाई पे, जान ले सरकारी नौकरी इनके पक्की ब्याह अब की। अच्छा, अच्छा बहिनी, बढ़िया तब है, एकदम ठीक है हमरे बिटिया की तरह, इनके दू जने जोड़ी बहुत बढ़िया जामे। अरे तो बहिनी, अकेले जोड़िया भिड़ाई लेबू? अरे तिनची बलावा अपनी बिटिया का, हमरे सब देख लिया जाए। अरे काहे ना बहिनी, रह जा, बलावत ही अपन बिटिया का। बिटिया लक्ष्मी, ए बिटिया लक्ष्मी। हाँ मम्मी। हे चली आ बहिनी बहरवा, चली आ, देखा मेहमान लोग आए हैं, तुमसे मिली हैं। हाँ ठीक बा माई। आवत बा, आवत बा हमार बिटिया। लिया बहिनी, ये नहीं हुआ, हमार बिटिया आई गई। अब पहिले आप लोग जौन बा चाय नाश्ता कर लिए, ओकरी बाद बात आगे बढ़ावा जाए। हे माई हे। का बा बेटवा, का हुआ? माई, लड़की तो बहुत सुंदर बिया, एक नंबर के बा, एकदम हमरे मन के लड़की बा माई, एकदम हमका पसंद बिया। चुपाई मार के बैठा रहो झिनकुआ तैं, खाली तो चुपाई मार के बैठा रहो, जबले दान दहेज के बात न हो जाए तबले तैं कुछ बोले ना है भाई। पी लिया लिया जा बहिनी, चहिया पी लिया जा। ए भैया, पी लिया चहिया। हाँ, हाँ, पियत है, चहिया पियत है। हे माई हे, बड़ी नीक लड़की बा। यही के साथे हमार बियाह करायु। यही लागे पक्का करा लिया, तो तमाम कइ लिया यही लागे। चाहे जवन हो जाए माई, यही लड़की से हमार बियाह करायु, यही लागे पक्का कइ लिया रिश्ता। माई, हमारी तरफ से ई लड़की फाइनल बा एकदम, यह लड़की हमका पसंद बा। अरे हाँ, हाँ, रहि जा। अबहीं चुपाई मार के बैठा रहा, ज्यादा छरछरा ना पहिले। अरे पहिले कुछ दान दहेज के बात करी कि वैसे फाइनल कइ दी बियाहवा? अच्छा हाँ, हाँ माई ठीक बा, जवन पूछे के बा पूछ लिया। अरे भैया, जवन तनिका पूछे के बा कुछ पूछ जाँच लिया, पूछ लिया केतना पढ़े वढ़े हैं, काव पढ़े हैं, काव नाहीं पढ़े हैं, कई भाई बहिन हैं, खाना वाना काव बनावे जानत हिन, काव नाहीं बनावे जानतीन, और सिलाई कढ़ाई ब्यूटी पार्लर जवन हुआ गरम बाई सब काव काव सीखे हैं, काव काव आवत जात, पूछ लिया ना कुल। पूछ लिया झिनकू भैया, पूछ लिया, सिलाई उलाई जानत ही कि नाहीं कुछ। आओ, ब्यूटी पार्लर वाला सीखे हैं कि नाहीं? हाँ, नाहीं तो ब्यूटी पार्लर न सीखे रही तो हमार मेकअपवा के करे? ये सैती भैया, कपड़ा सिलाई बहुत महंगा बाटे। हाँ, अगर सिलाई उलाई सीखे होइहैं तब तो जान लिया भैया भले बाटे, अंतई ना देख पड़े घर इन मशीन उठे, वो जान लिया पैसा आपन बच जाए। अब बढ़िया अपने मन के नई नई डिजाइन के ब्लाउज सिलवाओ बढ़िया नहीं से। ये बहिनी है, वकर सबका चिंता ना करी, एकदम तिनकौ चिंता ना करियो। जैसन ये इंटर पास करें, तैसन हम इनका कुली काम सिखाई दे है, सिलाई, कढ़ाई, कुली। जब से हमार बिटिया सिलाई सीखे बा, तब से हमार कुल ब्लाउज जो है सिलत है। हाँ, हम अंतई ना जाए तो अपन ब्लाउज सिलावे। बस यक्का दाएं खाली बताई दी थी कि यही डिजाइन का हमार ब्लाउज सिले का बा, बस तैयार करके धर दिया था हमार बिटिया। अब बाकी और जौन काम बा, सब हमार बिटिया कर लिया था, सब सीखे बाटे। ई खाना वाना बनावे तो जौन जौन खाना, मिठाई, जौन कहबू तवन बनाई के धई दे। चाहे सिलवाई करवाई लिया, कढ़ाई करवाई लिया, बुनवाई कर लिया, ब्यूटी पार्लर करवाई लिया, घर के काम करवाई लिया, खाना बनवाई लिया, नीक नीक मिठाई बनवाई लिया, घर के साज सज्जा करवाई लिया, सब हमारे बिटिया का बा, सब कर ले। हमार बिटिया जौन बा बहिनी, शिकायत के मौका ना दे, एक्को दिन शिकायत के। हर एक काम अपने बिटिया के सिखाए, वो ढंग से है, कौनो चीज के कमी नाहीं ना हमारे बिटिया में। हे माई, एकदम पूछ ले, पढ़े वढ़े केतना है, काव पढ़े हैं, काव नाहीं। हैं, इनके माई काव काव बताई दीन, हमरे तो कुछ समझे में नाहीं आवा। हाँ जा त भैया, सथवा तुहई रहे का बात, तू ही नाहीं पूछ लिया था तीन चीज सरियारी के, हमहिन का कुली पूछी। हाँ, हाँ, सही कहत या बहिनी, अभी सथवा तो यहीं का रहे का बा, जवन पूछे का पूछ लिए। पूछा हो भैया, पूछा, काहे शर्माता है? यहाँ जैसे लागत बा लड़की ठहराए हैं, ये ना हो। पूछ लिया झिनकू भैया, पूछ लिया जवन पूछे को है। ई बतावा, पढ़े केतना आया तू? हम तो बीएड करे हई। हमरे माई बता नाहीं पढ़े हैं ना, तो वही मारे बताए नाहीं पाइन तब आई ना। अरे हे माई, बहुत पढ़ी लिखी बाटे, खाली भाई पेट का परीक्षा दे दिए ना, बस जान इनका सरकारी नौकरी पक्की बाय। हाँ, पूरा भैया। और का माई? अच्छा ये बतावा, कई भाई बहिन यहाँ? बहिन में तो हम अकेले हैं और हमारे तीन भाई हैं। अरे माई, ससुररिया बड़ी जबर लागत बा। तीन भाई में अकेला एक बहिन बिया, बहिन में खाली अकेला यहाँ, तगड़ा दहेज मिले माई। हाँ भैया, हाँ, सही कहत है। अरे ए भैया, ए भैंसियो देबे हम नेगवा में। हाँ, हमरे पाँच पाँच ठो भैंसिया हैं। देखत है माई, भैंसियो पाई जाबी नेगवा में। अच्छा बहिनी, ई बतावा, तू इनके माइन त हुआ? हाँ, हाँ, हम इनके माइन होई। अच्छा तो बहिनी, ई बतावा कि इनके पापा का विचार बाय, का देइहैं दहेजवा में? अरे बहिनी, अब का बताई, अब ये नहीं पढ़ाई लिखाई चक्कर में इनके पापा भी बेरोजगार रहि गए। अब हमरे सबका यह विचार बाय कि एक ठो साइकिल दे दिया जाए, वह बड़की वाली, और तीन ठो डग दे दिया जाए, एक ठो हंडा दे दिया जाए, और 20-30 हजार के सोने की सिकड़ी दे दिया जाए, एक ठो चांदी की अंगूठी दे दिया जाए, और बेड, अलमारी, अक्सा बक्सा, फ्रिज फ्रीज, बर्तन भड़वा, ई कुल जवन बा गरम भाई तवन दिया भाई करबे। और का बहिनी, वतना हमरे जुअर ना है ना, तो जवन बा तवन बतावत है। अब भाई हमरे तीन ठो बेटा वहाँ है, मनहु सबका बियाह करे के बाटे। मने तोहार कहे के मतलब बा, एतना ही जुअर बा तोहरे, और कुछ ना दिया जाबो है। अरे बहिनी, अब जतना हमरे जुअर बाटे तो, जतना हमरे बा वतने तो हाँकत है। तो फिर ठीक बा, जब तोहरे कुछ दान दहेज दिए के जुअर ना है ना, तो यही लागे रिश्ता जौन बा कैंसिल, यही लागे कैंसिल। अरे माई, ई का कहत है? इतनी नीक, इतनी सुंदर लड़की बा, तू कैंसिल कर देती है बियाहवा? कहत है चुपाई मार के बैठा रहता झिनकुआ, हाँ। ना लियानी, ना दियानी, चली बिना कुछ लिए दिए इनका रिश्ता पक्का कर दी। हैं? इतना नीक हमार बेटा बा, इतना पढ़ाई लिखाई है, बिना दाने दहेज का बियाह कर दी। अब बियाह करे खाली तुहिन बचा यहाँ घरे में, तो तू सबसे छोट है का, तोहर बियाह ऐसे लंजू पंजम कर दिया बा, हैं? अरे भैया, तू चिंता ना करा, वही बहुत लड़की मिली है, बहुत नीक नीक। ए भैया, हे, वही एक जगह और बात कह के आए, चला वहू देख लिया जाए। ये तो ना कुछ मिलता बा, हुआँ की जान तगड़ा माल पानी मिले। काहे बहिनी, काहे कुसर कर दिए ती बियाहवा? ए बहिनी, काहे यस कहत है तू? अब बस ये बेटा की परीक्षा दे दिए ना, तो हमारी बेटिया नौकरी पा जाए, सरकारी नौकरी लाग जाए। ई खुदे तू का कमाए कमाए दे। हे बहिनी, सब सीधी बात, बहुत जानी के दिया, बस खाली ये नहीं तो रही गवा बाय। अरे तोरे सस बहुत देख लिए हैं, जानी कि ना? अब हमका बझावा ना, अब एक जगह और देखे है, जात है हुआँ। ठीक है बा बहिनी, जब तोहार यह विचार बा तो जाती हूँ ना, हाँ। का करे हम रउआ के, हम होई के रउआ के वाली। और तुहे फिर से एक दाईं बताई दी कि हमरे बिटिया में कौनो कमी पाउबो ना, हमार बिटिया सब कुछ सीखे जाने बाए। एकदम कायदे से कुल पढ़ाई सिखाई देहे है अपने बिटिया का। हर काम करे आवत हमरे बिटिया का, घर का, बहिरे का, खेते बारी का कुल काम कइ लेत है। इनके बाप है ना हो, हमरे बिटिया कुल संभारे बा खेत बारी। अब खाना वाना तो एकदम पूछा ना बहिनी, एकदम नंबर एक के बनावत है, हाँ। अब पढ़ाई लिखाई में नंबर एक के बा, पूरा स्कूल भरे में टॉपर बा हमार बिटिया, चाहे जैसे जा पूछ लिया। अब बहिनी जवन बात तवन बताइ दे ना, बाकी तोहार मर्जी, चाहे करा और चाहे ना करा बियाह। अब बहिनी जब हमार तोहार पटबे न करे त कवन मर्जी? अब देखा रानी, जवन बाटे ये लेनी देनी में सब बैठत है, और जब लेनी देनी में बैठत है ना, त का करी? लिया तोहार चाय पकौड़ी यहीं धरी बा, हमारे सब जात है। अरे बहिनी, नाय सदियत है बाबा, त कम से कम चाय पकौड़िया त खाए पी के जात जा। अब इतना मेहनत कइके, इतना प्रेम से हमार बिटिया बनाए के लइके आए बा, तोहरे सब वैसे धइ धइ चली जाती है। आई ऐसे का तैसी है, चाय ना पकौड़ी। चलो भैया, चलो रामपुर वाली लड़की एक दाईं देखी आवा जाए। वैसे बड़की जीजी लड़की है तो हमका बढ़िया लागत रही। बस कहा था चुप रही वहाँ, केउ जानी बोली ना, एक हम बताइ दिया था। अरे जीजी, एक दाईं फिर से सोच लिया, धन दौलत मतलब कुछ ना, जब लड़का लड़की ठीक से रही है तो धन दौलत आपन आवा करे, बढ़ा करे। कहा था हमका सिखावा ना दोनों जनी, का हम बताइ दिया था यहाँ। चली यहाँ अकिल बतावा हमें। चला यहाँ से। चला फिर ठीक बा जीजी, कौनो बात ही ना ना। ठीक बा हो दीदी, हमरे सब चला थाई। चला बहिनी, जब नाय मंजूर बा रिश्ता तो का करी? ये तो बहिनी हमरे मन का ही ना आए रही। अब एक लड़की और देखे है, जाए उनहू का देखी आई, नीक होए तो ठीक बा, ना तो फिर और देखा जाए, हैं? अगर अबकी वाली पसंद आई है तो जान लिया बहिनी, अबकी रिश्ता पक्का करके आउब। या झिनकू भाई, अबकी जान लिया तोहार रिश्ता एकदम पक्का ही बा। बड़ी बढ़िया लड़की मिली बा, जान लिया अबकी, हाँ। बढ़िया दाना दहेज मिले बा, बहुत अमीर बा। अरे माई, हमका तो उहै लड़किया पसंद रही, लेकिन तू का जाने काहे उसटई कइ दिहु। अरे चुप नहीं मारता झिनकू भैया, तू का जाने का वही पाछे पगलाए गया है, नहीं तब। अरे वैसे बढ़िया एक से एक लड़की है। चलते ना अब देखे कितना बढ़िया बढ़िया लड़की मिली है। कहा था तू देखते भरे में पसंद कइ लेबा वही लड़की का, हाँ। चला, चला देख के आवा जाए, बाकी जाना आज तोहार बियाह फिक्स होइ जाए। चला फिर ठीक है बाय माई, जैसे तोहार इच्छा। चला फिर जीजी, इनहू का देख लिया जाए। जा हो जीजी, बहुत बढ़िया लड़की रही मुला, का जानी काहे तू रिजेक्ट कइ दिहु। ए जीजी, हम तो कही दान दहेज पैसा वैसा के लालच में ज्यादा नाय बाझे चाहे जानी जीजी। हाँ, पैसा आवा करत है, अब चला जात है। हम तो कहत है जीजी, इतना बढ़िया रिश्ता है, ऐसे रिजेक्ट कइ दिया करबो ना, तो ऐसे बढ़िया कहियो तुहका रिश्ता ना मिले कहूँ। हाँ, कहत है देख नहीं तो हमसे ज्यादा दिमाग ना लगाए, का हम बताइ दियत है। हाँ, हमका बहुत ज्ञान दिए चली यहाँ। खाली चुपाई मार के हमरे साथे साथे चला बस, हाँ, ज्यादा हाँका ना। अरे पागल काव तू जाना, वैसे बढ़िया रिश्ता अब्बा देखे चलत है, अब्बा देखियो तो कहबो कि हाँ जीजी पतोहिया आए। अच्छा, तब फिर ठीक बा जीजी, चला। देखा बिट्टी, तुहका लइके चलत ही, ज्यादा हुआँ लबा लबा ना करी भाई। बूढ़ा मिठाई थैला में गबल गबल खा लेबा ना भौजी। अरे नाही बहिनी, कुल ना करी, हाँ, ना तो दुल्हवा का सोचे। अरे भौजी, दुल्हवा आए भाई। हाँ बहिनी, दुल्हवा आए बा, लेकिन हुआँ ज्यादा लबलबाई ना, ठीक है भाई? अब अगर जब कुछ पूछबो करिहे तुसे तो कुछ बोलियो ना, ठीक है भाई? खाली हाँ हूँ में जवाब दिहियो। लेकिन भौजी, एक दाईं दुल्हवा के आँखिया जलूल मालब। ऐसे टक से मालब। अरे मोरी माई, तुमका कैसे समझाई? नकिया कटाई लेबू का हमरे सब का तू? नहीं भौजी, नहीं, नकिया ना कटाब तोहार, खाली आँख मालब, आँख। अच्छा, टक से आँखिया मार देबा दुल्हवा का, तो ये हमार दुल्हवा कहे, "हाँ, दुल्हनिया बड़ी टंडल बा।" ये नाई बेटी, आँख आँख ना मारियो, हाँ, ना तो लड़कवा कहे कि फराड वराड दुल्हनी बा का, पहले से आँख आँख मारत बिया। अरे नाई भौजी, तू जानती ना अबहीं, हाँ, आजकल कुल ऐसन चला बाटे। अबहीं तो का जाना भौजी। अच्छा, चुपाई मारे, हम मुँह बंद करे हैं, चलो सीधे, हैं। कुछ बोली ना, नहीं तो अब्बा तू कथा वही कोठरिया में अब्बा लेके चलबे, बांध दिया वही पुआ पुआ करबू। फिर तहार जिंदगी में कहियो बियाह हुए ना, ऐसे रह जाबू तू, हैं। नहीं, नहीं भौजी, नहीं, बंदी ना हमका, हाँ। अच्छा ठीक बा भौजी, चला, चला, हम कुछ बोला ना, ऐसे खाली, खाली लाबा बात है ऐसे। हाँ, चला, चला। अच्छा ये भौजी, सुना, सुना भौजी। हाँ, ये बकावा, ये बकावा, पछाड़ी बाबा पूछा। अच्छा भौजी, जब हमार बियाहवा हो जाए, तो दुल्हवा हमका मोबाइलिया दे कि नहीं? आई भौजी? मोबाइलिया नहीं नानी, तुमका अब टीवी दे दुल्हवा। अरे भौजी, टीवी लगे तो अच्छा बचा नहीं था फिर। अरे मोरी मैया, कहाँ खपड़िया फोरी ली? का जानी कैसे तुमका ना केहू पसंद करत बा। हम तो कहित केहू पसंद कर लिए, लइके जाए तुमका हाली से छुट्टी मिले है। दहिजरे कौनो पसंद ही नहीं करता है कि लइके जाए हाली से। तब मारे यहाँ पगलवा के धई दिए हैं हमका ये। बुढ़िया बुढ़ावा तब मरी गए, इनका हमरे सबके गटई बझाए के चला गए। कौनो खान इनसे बहिनी पीछे छड़ाई तो छुट्टी मिले। अच्छा चुपाई मारा, चल हमरे साथे चला। अरे मोरी माई रे, ई कवन लड़की है? यकइ मुँहा कैसे बा करिया करिया? का रे माई, तहिका नीक लागत बा, करिया कलूटी अस बा। अरे त खाली चुपाई मारे बैठा रहो, अब्बा हम बतावत है का करे बा, का नाई। ए भौजी, गोड़वा धइली छपके। अरे बहिनी, यही से नमस्ते कइले का गोड़वा धरे जाबू? हाँ, ना तो कहूँ जा गोड़ वोड़ धरे चाहिए, लइका फाटी परा ऊपर है तो और बेइज्जती होए हमरे सबके। थपते नमस्ते, ये दुल्हा लामा, तू छे नमस्ते। अरे मोरे रामा, रे रामा, का रे माई, का कहत ही बे आई? हमरे तो कुछ समझे में ना आवत बा। अरे नमस्ते कहत ही बे सबका। अरे मोरे रामा रे, एकदम बकलुआलिन बिया का? नहीं, नहीं, हम बकलुआ नहीं है, हमरे छप छहुल बा, हम छप जानी थी। अरे माई, कैसे बोलत ही बा? हमका तो एका बोलिया ही ना करात बा। कहो बहिनी, ई लड़किया के जुबानिया जैसा कुछ बाझत ही बे। अरे नाही हो बहिनी, वो आवाजिया बाझत ही नाही ना। वो तोहरे सबका देखत ही है ना, यही के मारे थोड़ी शरमात ही है। यही मारे आवाजिया बदल गवा बा। अच्छा, अच्छा। आई जवन तिनची सांवर देखात बा मुँह ना, वका टेंशन ना लियो बहिनी। अरे गोरहर वाला बढ़िया ओरिजिनल क्रीम मंगाए हैं इनकी तायक डिब्बा। बियाह वाले उज्जर हो जाई हैं एकदम। अच्छा, अच्छा बहिनी, वका कौनो बात नहीं, सांवरे रही है तब चले। अरे माई, यही पसंद करे है तैं? अच्छा तो बहिनी, ये बतावा, हमार बिट्टी पसंद है तुमका? हैं? अगर जो पसंद होए भाई तो आगे के बात ही करा जाए लेन देन वाली। का पसंद है का? करिया भूजा भाटा यस यहाँ कोयला यस का। एकदम चूल्हा मा का कोयला समझा, चूल्हा मा का कोयला। नहीं, हम कलिया नहीं है, जाने कि नहीं है? कलिया वलिया ना कहे हमका, हाँ? हमार भौजी एक डिब्बा क्रीम मंगाए हैं ना, हमारी का कोल्हाल हुए वाला। क्रीम लगावा कल बना तो तुम ज्यादा उज्जल हो जाबा, बढ़िया कोल्हाल, कोल्हाल। अब हमका कलिया ही कलिया ज्यादा ना कहे हैं, जाने? अरे बहिनी बस करा, अब हम बात करत है ना आगे। ए माई, हम तैसे पहिले न बताइ दिया था, हम इनसे बियाह हुआ ना करबे, हाँ। अगर जबरदस्ती हमार बियाह इनके साथे करियो, तो हम जौन बा सुसाइड कर लेबे, हाँ। अरे चुपाई मारे रहबा दहिजरू, पहिले तिनची दान दहेज के बात करे दिया बा। पहिले पूछी देखी दान दहेज में काव देती हैं, तब वही लागे बात आगे बढ़े। अरे माई, हम तो तैसे कहा थे, ते बात बात कुछ ना बढ़ाव, चल, चल यहीं से निखारी चालू, हमका नाहीं पसंद बा ई लड़की। ई करिया कलूटी अस लड़की बाटे, ऐसे बियाह हम ना करबे वरबे माई। चल पगला ना त झूठा हियाँ। देखा भौजी, हमका कलूटी कहत है। कलूटा ना है त जब करिया कलूटी है त कलूटा ना कहबे त का गोरहर कऊ कहबे? अरे चुप रहा भैया, चुप रहा, थोड़ी के गामा करा। दनवा दहेज त बतिया करे दिया बा थोड़ी का। जा माई, ते हमार जिंदगिया बर्बाद कर दिया, अभी पगलानी है त एकदम। अच्छा त बहिनी बतावा, दान दहेज में का देती है? अरे बहिनी, तिनची दान दहेज जौन भाई बढ़ाए चढ़ाए के दे दी, हाँ। तैहा इनके बियाहवा हाली से हुए, हमारे सबका पीछा छूटे। तिनची तगड़ा में लेन देन कई दी, तैहा होई जाए इनके बियाहवा। हाँ, ना तो जिंदगिया भर से हमारे सबके पाछे पड़ी रहे। बूढ़ा बूढ़ा तो अपना सब प्या होई गए, हमारे सबका गटई में फंसाई के, हमारे सबका जहामत कई दी है। चल थई बहिनी, एक आध खेत बेच दिया भाई, जवन मांगी है इनके सब दान दहेज में, तवन फटाफट दे दिया भाई। कौनो खान इनके बियाह में पार हुए, छुट्टी मिले हमारे सबका। अब इनके सब जवन जवन मांगी है, तवन तवन दे दिया बहिनी फटाफट। हाँ, कम से कम बियाहवा तो होई जाए। ए, बोलत ना यहाँ हो बहिनी, काव काव देबू दहेजवा में? अब बहिनी, एक ठी स्कॉर्पियो गाड़ी देबा, चार चक्का। स्कॉर्पियो? और सोने का सिकड़ी देबा, और एक ठो चांदी का अंगूठी देबा, और प्लस 50 लाख रुपया तिलक देबा। 50 लाख रुपया? अरे मारी माई, अरे माई जा, 50 लाख रुपया खाली तिलक के, और प्लस स्कॉर्पियो गाड़ी चार चक्का। तब तो हम यही कलूटिन से बियाह करबे अब। अब बहिनी जवन बेड, अलमारी, और फ्रिज, कूलर, एसी, बेड, और बक्सा, अलमारी कुल जवन बा तवन देबे करबे। अब बर्तन भड़वा जवन है, ई सब तो रहबे करे। अरे बहिनी, हमका तो दुल्हन एक नंबर के बा, एकदम पसंद ही आइ गए। अब बतावा ले बहिनी, जहाँ इतना दान दहेज मिला बा, त भला दुल्हन ना पसंद आए? तै बताओ रे भैया झिनकुआ, तोका पसंद बा लड़की? अरे माई, जब तोहका पसंद बा, त हमहू के जान लिया पसंद बा, हमारा तरफ से हाँ बा। तब बतिया आगे बढ़ावा जाए भैया झिनकू। हाँ, हाँ माई, एकदम, एकदम बढ़ावा जाए बात। आओ, रिश्ता तुरंत पक्का करा जाए। आज का आज यही दम पर रिश्ता पक्का कर दे माई। तब बहिनी, आपका लड़की जौन बा, हमका एकदम पसंद बा। हमहू पसंद बा, हमारे बेटवा का पसंद आए गए। तो ठीक बा, मने रिश्ता पक्का समझी, हैं? हाँ, हाँ बहिनी, एकदम पक्का ही समझा। तब बतावा, कहिया लेके आवत है बारातिया? बस बहिनी, हम परसों में बाराती लेके आवत है, तू अपन तैयारी कर लिया कुली। तू सब व्यवस्था करे रहू बढ़िया तगड़ी में खाए पिए वाला। अरे हाँ, हाँ बहिनी, मका चिंता ना करा तू, बढ़िया खाए पिए के व्यवस्था एकदम फिट करवाई देबे, हाँ, बफर सिस्टम करवाई देबे, बढ़िया खाए पिए वाला व्यवस्था रहे। हाँ, चला ठीक है बा बहिनी, जतना हाली हमारे खपड़ी पर से चली जाए। अच्छा तो बहिनी चल थई हमारे सब, परसों लेके आओ बारात तोहरे दुआरी, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चला जाए। हो बहिनी, इतना बढ़िया लड़की कई वाली रही, वका तुरंते कैंसिल कर दी ना, यका कलूटी तुरंते पक्का कर ली। अरे तो बहिनी देखत ना यहाँ, हम दनवा दहेजवा दिया के करती हैं बड़की जीजी। हाँ, और का बा यही कलूटी में, वकरी केतना चरफर वतनी, वकरी केतना करतबी थोड़ा वहाँ। आ जाए दिया हो ललका जीजी, अपने सबका का बा। ए, जाए दिया, करे दिया बियाहवा। एक दिन बड़की जीजी ना मुड़े पर हाथ दई के पछतानी ना, त कहियो। अरे बहिनी, करत यहाँ बड़की जीजी तो करे दिए, ना तो अब भाई कुछ बोला जाए तो जवन मेर बोली है गाँव गई है कि का कही। हाँ हो ललका जीजी, जवन करती है बड़की जीजी करे दिए, अपन जब भोगिहैं ना तो पता चले। हाँ, और करी बहिनी, अपने सबसे कवन मतलब है? अपने सबका बलाई आए रही, अपने सब चली आए, बस देख लिया गया, हाँ हूँ कह दिया तीन चीज। चला फिर ठीक बा बहिनी, चलत है, राम राम। राम राम, छछा राम राम। ये का बोलिए सुन के हमारे हँसी लागत बा दादा। अरे बहिनी, तोरे सबका नीक लागत बा दुलहिनिया? बहिनी, तिनची कमेंट में बतावा जाई हो। ए बहिनी, ये जान लियो, ई बतिया तो एकदम सही बात है। लड़की चाहे देखे में एकदम खपड़ा ही हुआ, एकदम ना नीक रहे, लेकिन अगर जहाँ दान दहेज मिलत बाय ना, तो तुरंत रिश्ता पक्का हो जाए। अब अगर केतना सुंदर हुए, केतना गुण ढंग हुए, केतना पढ़ी लिखी हुए, जो दहेज नाहीं देती हैं ओकरे घर वाले, तो ओके तुरंत बियाह कैंसिल हो जात है। अब आजकल जेतना बियाह होत बा बहिनी, इहे दाने दहेज देख के होत बा। हाँ दखिनहा, सही कहत है। बहिनी, जे तिनची समझदार रहत है, उ पढ़ा लिखा मनई देखत है, जेकरे गुण ढंग रहे, जेकरे संस्कार रहे, ओका देख के बियाह करत है। हाँ, ये दहेज के चक्कर में सब नाई रहत है। जे दहेज का लालची रहत है, उहे खपड़ा ऐसे मेहरारू लेके आवत है। तो भैया बहिनी, वीडियो आप लोग का कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और बहिनी, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक करा जाए और चैनल का सब्सक्राइब करा जाए। तो बहिनी, आज वाला पहला पार्ट रहा है, और फिर दूसरका पार्ट देखे की टाइम हमारे चैनल का सब्सक्राइब करा जाए। तो चला जाए बहिनी, मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय। अब बहिनी, अगर आप लोग अभी